या बाटे हमार चाचा, देखा, बहुत खतरनाक कहानी सुनावत है। बूढ़े बैठा जात, बूढ़ बुजुर्ग। अरे जान तो का हाल बा? का हो, कैसे आज इधर? यार, टाइम वाइम ना पास होत है, लाओ कुछ कहानी वानी सुनाओ आज। यार, हमें त कहानी ना आवत। सुनाओ यार, ठंडी बहुत तेज होत है, कहानी सुनाओ, टाइम वाइम पास हो जाए। एक जने हमार चाचा हैं, बड़ा खतरनाक कहानी सुनावत हैं। अच्छा? और का? कहाँ है बे वो? अरे, वहीं बगियो में बैठा हुई, हमें एक दिन सुनावत रहे। हाँ। लैटरिन है। और का? इतना तगड़ा सुनावत है? बहुत खतरनाक। तो चला जाए, सुना जाए। आने के ना है? और डायपर वाइपर पहने आए कि ना है? पहने तो ना है ना यार, एक काम करा, तू ही रुका, हम जाई कपड़ा वपड़ा लेत आई। हाँ, जा ले आवा, कौन पता होइन जाए। हाँ, होबे करे यार। जाए फिर लेत आई। जा। हाँ, फिर चला जाए। ठीक है। ठीक है, जाते। चला फिर चला जाए। ले आया? हाँ। चला फिर। क्या बाटे हमार चाचा, देखा, बहुत खतरनाक कहानी सुनावत है। बूढ़े बैठा जात, बूढ़ बुजुर्ग। अरे, जान तो ना रहन काका। तो इनका का कहाँ लेके चला आया? जान पावा ही बांध के लेके चला आवत है ना, तो इनका बंधाए के पेड़ में ना उल्टा टांग देब, तो के देब सूंघा। का भा, चाचा? के मुंह सूंघ, ससुर के ये मुड़वानी बैठत है। कहूँ ना है ना तोहरे, इतना बड़ा होइगा, हाँ? अरे बताओ तो ना रहे कि कहाँ बैठे का है। अरे तोरे घरे दुआरे वाले बताइए का कहते, कैसे बैठा जात, कैसे उठा जात है। अच्छा चलो। सीखा ना का? नहीं बताई। अच्छा चलो, अब कहानी वानी सुनाओ। चाचा, इनका कहानी सुना देते कौनो खतरनाक। अच्छा। और का, मगन हो जात ना खरा, इनका देखे मूड ना, नहीं कहानी बनाए की मन कहत, लेकिन जाए दिया। हाँ, और यही मन कहत, नहीं कहानी बना दी, जो नहीं हिसाब से निकल रही कि कहानी कहाँ पकड़ के लाया कतौ से। चला, कौनो बात ना, ना, आई गया दुआरे तो वापस न जाए दिया। इनके टाइम पास ना होत रहे, हम कहें चली जा चेक लगा। ठीक है, हमें टाइम पास घड़ी बना लिया। अरे ना है चाचा, तू बहुत अच्छा सिखावत है ना, यही से। चला ठीक है। हाँ। चाचा, फिर इनका सुनावा। चला फिर सुना, आई गया है तो मन तो ना कहता। अरे सुनाए देते चाचा। ठीक है, एक जने रहे बेसहूर। जाना था? हाँ। नहीं जैसे। हाँ। हाँ, तो ओकरी बाद फिर उनके कौनो सहूर ना रहा। हाँ, सही कहा था, जैसे ये है। नौने रहा उनके बेसहूर। हाँ, सही कहा। तो उनके कौनो सहूर ना रहा। तो जहाँ जात रहे, चार लात खात रहे। हाँ, जैसे ये मार खाए। हाँ, तो चार लात खात रहे, लेकिन उनके कुछ सिखाइस ना कोई। हाँ, सही कहा था। बाद में धीरे धीरे, धीरे धीरे उनका कुछ सहूर सब सिखावे लागे। हाँ। तो सीख लेहे, बहुत आगे होइ गए, फिर वो दिमागी लाल हो गए। हाँ, बड़ मनई बन गया रहा होई। बहुत बड़ मनई बन गया रहा। हाँ। फिर वो पहचानते ना रहा केहू। पहचानतो ना रहा? हाँ, हाँ, केहू ना पहचानत रहा। इतना हरामी होइ गया रहा? बहुत हरामी होइ गया रहा। फिर जे जात रहा, ओका वो मारत रहा, जैसे जैसे मार खाए रहा, हाँ। ओका ओका मारत रहा। ये बहुत परेशान करत रहा। फिर ओका एक दिन एक जने बहुत मारे। हाँ। बहुत मारे ओका एक दिन, तो फिर वो मर गया। मर गया? बात कर, कहानी पूरी। हाँ। लेकिन बड़ी मजा आई आज सुनन तहार कहानी। हाँ, ठीक। और एकाठी सुना देता चाचा, एनहु मगन आई जाए। चला सुना देब, सुना देब, अब्बे सुनावत। हाँ चाचा, सुनावा फिर। तो हम सुनाइब आपन कहानी। हाँ चाचा, एकत भुलाइन गएन पूछे का, आपन ऐसा कौनो कहानी बताओ जौन मजा आई जाए। तो एक दाँ हम गए रहे बराती। हाँ। तो बराती गए रहे, हुआँ मिले एक जने बेउरा। हाँ। तोहरेन जैसा। अरे इनके जैसा यार, हाँ, हाँ, तोहरे इनके जैसा कहा था बो। हाँ, होई गा गलती से तोहरे जगह इनका कह दे या तुम्हें कह दे, लेकिन कौनो ज्यादा झंझट ना रहे, दोनों जने एक्के जैसे। कैसे? अरे दूसर है, हम दूसर है। अरे होई गा, कहानी सुना। हाँ, कहानी तो गए तो वहाँ रहे एक जने बेउरा। हाँ। तो पी ले खूब शराब। हाँ। उनका गौना वाले बलाए। हाँ। तो फिर का भा ओकरे साथ? फिर का भा, कुछ ना, बस बलाए ना है। हाँ। तो बोला के बाद बात अब पूछी है। हाँ। तो फिर पूछे उनसे हाल चाल। हाँ। तो पिए रहे ढेर। हाँ। तो ज्यादा पी ले हैं तो कुछ उल्टा कह दें। हाँ। तो उनका बहुत मारे। हाँ। तो जब बहुत मारे तो फिर ओकरी बाद उनका लइ जाके बहा दे नदी में। नदी में बहा दे फिर? अब कहानी वहानी न होए, अब जा, जा घरे। हाँ। अब अगले दिन सुनाउबे और बाकी। ऐसा है चाचा, याद ना, ना। हम आवत ही, थोड़ा कपड़ा चेंज कर आई। जा, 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 जल्दी जा, हम जा, आए।